ई का बा? के देता? उधार ले दे रहो का? उधार नाही, ई का कहती, 1 किलो है ये है, पैसा एक्स्ट्रा ले लिए रहे ना। अरे भैया, दलाली करत हिया तू। ई बतावा, एका मतलब तू जब तबही सिलेंडरो भरावे गए रहा, तबो हम एक्स्ट्रा ले रहा होब्या। धान काटे तोहे काठी राग बैठा ली, गाना गावत चला चले सहराऊ जे। हाँ, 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 हमका इंग्लिश ना चाही राजा, बियर चाही। हमका इंग्लिश ना चाही राजा, बियर चाही। हमका चखना ना चाही राजा, मेहर चाही। हमका काटे खोए धान, हम तो काट ले रहो, हमका मेहर। ई बतावा, इतनी जून से तू आया बे, इतना धान काटे है? वो कहती हो का, अरे तो दीदी कटावे का, जौन खटियो छोड़े रहो। एक्के खटिया पे तो रहा ना, उ काल कटा रहा ना उमा। हाँ, तो कहा है, तो काटा तही का हुआ? तू और कतो चलत ना गा रहा है? ना, तो दीदी फोन कह रही हैं। ई बतावा। का बा? तोका पैसा दे रहे रखे क्या? हाँ, रखे ही हम जतन से। कहाँ रखे है जतन से? अरे, पेटी में रखे ही। अरे, तो हमें कुछ हम ताला वाला मारे है? हाँ, ताला मार के चबिया है, हम लइके आए हिया। अरे पगली। का बा? आजकल चोर इतना होशियार है, ताला साला सब तोड़ डावत हैं। तो ऐसे कैसे तोड़ दई है ताला? हे, हम तलवो लइके आए ही ना। अरे माई। ओ ये। का भा? करे ताला हियाँ लइके आए है, तो तलवा मारे कहाँ बाटे? हाँ, तो तलवा यहाँ मार के तबे हियाँ लइके आए ही, जहिया तोड़ ना पावे चोरवन ना। अरे माई रे, लागत गए, मिला ये सब रुपया। आहा, पगलिन का। का भा? ए, तोहरे बाबू तोको पढ़ाए के थे बिना, इहे करे बिना, ई दिमागवा तो है चरई चला गा है। अरे, आपको चोर बहुत होशियार है, ताले तोड़ के लूटत है, नहीं बिना हम तलवा अपने लगल है आए ही। पेटिया कहाँ है? कमरवा में। ताला हियाँ बा, पेटी हुआँ बा, चोर आए तो का करे बतावा? हियाँ आए ताला तोड़े माई। बतिया सहिए कहत हा तू। ए, पगला नहीं की तोहरा सब जनी पता ना दिमाग लगाबू। अच्छा ले काट, हम जल्दी जाते एक हम लगाई के आऊ बाएं। ए, छोड़िया मुन दे हो तू। पगला अंठा नहीं की। मार अब दे रहती तो उधर जाब कौनो दिन हम बता देते ही। ए भैया। का बा? हियाँ आवा तो। का बा? जा सिलेंडर भराया बा। वो तो हम देखे तबे जान के भरावा जाए के है। हाँ, तो देख के जान गया है तो जा लइके ना। ठीक है। हाँ। ले, पैसवा। कितना है? 900। रेट बढ़ गया है अब। कितना का है? सिलेंडरवा के होइ गया है 1200। 1200? हाँ। अरे भैया, अबे 900 में सिलेंडर रहन है, अगले महीना में भरा रहन, 1200 रुपये बढ़ गया, बढ़ गए। अबे 1.5 घंटा बढ़ी मतलब। 1.5 घंटा में 1200 रुपया होइ गए। और का? एकर सब कोनो निश्चित थोड़ी रहत है, कब बढ़ गया, कब घट गया है। ए भैया, ये इतना पैसवा रहन, हम रखे रहे भाई, सब्जी उब्जी मंगावे भी ना। तो फिर रहे दे, फिर इहो रहे दे, सब्जियो रहे दे तो। या तो ये लाए ले, तो सब्जी लाए ले, मतलब। सिलेंडरवा जरूरी है भैया, धान कटत है, ऐसा इतना महंग होइ गया, हम भरउबे ना करी। सरकार पता ना सिलेंडर फ्री में बांट दे है, ओकर रेट हाई करत जात बा, केहू भराई न पावे, ले जाके धरे रहा एकर। अब ओमन का कह सका जात है? अब सरकार के केहू जाए हुआं बोले ना सकत कि सिलेंडर कहीं हुआं जाए काबू के, ए, का अथी प्रधानमंत्री, तू सिलेंडरो तनी सस्ता कर देते। अरे भैया, कह ना सकब, लेकिन सरकारों की चीज सोचे के तो चाही। गरीब मनई कहाँ से भराए लेंगे सिलेंडर, बतावा? हाँ, वो तो ठीक है, लेकिन अब का करबू? ना ले, 50 रुपया रख लेते हम सब्जी मंगावे के। चलो, ठीक है। तनी जल्दी लौटा भराए के। ठीक है, साइकिल से जाते, हवाई जहाज से थोड़ी। ए भौजी, भौजी। आ गया भैया भराई के? हाँ, हाँ, नल्ला। एक काम करा। का? जा सब्जी ले आवा। का का लावे के है? आलू, गोभी, टमाटर, अदरक, मरचा। 500 लावा फिर। 500? हाँ। अबे तोरे भैया परौ क ला रहे सब्जी भैया, 300 में होइ गए रही, तू 500 रुपये बतावत हा। सोना का अथी रेट बढ़ गया, जनतू ना का? 1,28,000। अरे सोना और सब्जी में तू लेहे हा? अरे किसान का अथी सोना तो ये सब्जी नहीं आटे ना। अच्छा ठीक है, लावत ही। सुनता है? ए, इतना तेज सोवन जुट जइहे कि उठावे के बाद ना समझ में आए। हाँ। लाओ दे 1000 रुपया। लाओ। अरे तू दे हमका, हम सामान मंगाए हुए दे का है। का मंगाए है? अरे मंगाए कुछ सामान, हमका दे 1000 रुपया। जब ना तब लुगुर लुगुर पैसे हमेशा मांगत रहा तू। तोहका कौनो चीज कहब तो सुनबे ना, बस खर्राटा मारे कह दे तोहका बस। अब पूरे 1000 रही का? 2 रुपया और है, जा। हाँ, ना ले भैया। आए 500 ना? हाँ, 500, हाँ, जा लेके आवा जल्दी। चलो ठीक है। भौजी, हना ले लाए बाटे। हना ले। भैया, लुइया के लाया, लाओ पैसवा जाके। भौजी, सब यहीं खर्चा होइ गया। आए भैया, तोहसे हम आलू, गोभी, टमाटर, अदरक, मरचा सब मंगा रहे, आलू अकेले त लाया है। भौजी, महंगाई के का करी, 1.5 घंटा भा वो महंगा नहीं। का रेट भय है लुइया ई? अरे, गजर गजर करे, सोना ना देते तुमको। अरे, तू शांति सो, तो हम बता देते ही। का रेट भय है लुइया? 500 रुपया किलो। 500 रुपया किलो? तब वो 50 कम कराए ही। तो एक आध 1.5 किलो लेके आई, मतलब कि 250 को मतलब। ए, सुनता है? अरे, उठ बे। का बा? ए, इनका सुना, इनका हम दे रहे पैसा ढेर के सब्जी लावे बिना, आलू अकेले लेके आए हम, 500 रुपये किलो आलू होइ गए। महंगाई गई नहीं, अबे 1.5 घंटा वो रेट बढ़े। ऐसे कैसे काम चले? का मंगाया? आलू, गोभी, टमाटर, अदरक, सब, सब मंगा रहे, आलू अकेले लाएन, कहता सारा पैसवा ही खत्म होइ गया। कैसे देन बे? तौल के। अरे तौल के हैं, हम हो जानते हैं, मतलब का रेट देन? 500 रुपये किलो। आलू तो कहा दे 15 रुपये किलो है, कहाँ से 500 रुपये किलो के दे लाग? अरे, खिलावन क्यों नहीं? एक काम करेगा, जा वापस दे के पैसा मैं वापस करेगा, लग गया वो, जा। न, ई वापस ना होए अब। काहे ना होए? कहन बिका हुआ माल वापस नहीं होगा। तो बिका हुआ माल वापस ना, लेकिन नीचे हुआ हाथ ऊपर तो हो सकत है। वापस ना होइला, सब्जी बना डाला, एक महीना चल जाए का। रहे दे, अब गए तो गए, लेकिन आज बस सब्जी लावे तू जावा करे, आए। पहले नंबर एक लगिया को वापस कही के पैसा माँ वापस लावा, ठीक है कि नहीं? 500 कान के आलू देता है। इतने हमका का उधर मिल जात, दुई बोरा मिल जात। अरे हम कहा तो अब एक दिन के बात यह जाए दा, धई देते, बना लेते, फिर अगली बार तू जावा करा बाजार ना। खाना ले। ई का बा? के दे दा? उधार ले दे रहो का? उधार ना ही, ई का कहती, 1 किलो है ये है, पैसा एक्स्ट्रा ले लिए रहे ना। मतलब भैया दलाली कर दिया तू। ई बतावा, एका मतलब तू जब तबही सिलेंडरो भरावे गए रहा, तबो हम एक्स्ट्रा ले रहा हो गया। ई बताओ, कई रुपया में सिलेंडर है? 1200 रुपया में से ले रहन गैस भरावे के। 935 रुपया। तो भाई, अलाई के उड़ता है यहाँ, एहू पैसा ढेर ले, उहे सब पैसा है, दे ओका पहले निकाला। अरे देख, गाँव में दलाली हुलत है, हैं? बतावा ले, इनका सहूर देखा। अरे कीड़ा कहाँ कहाँ पड़ गया, तोका जिंदगी को एहसास ना हो, इस तरह दलाली अगर पैसा भूल गया तो जाने रहे। हाँ, तो हम 500 ले रहे एक सब्जी एक बस ना। ये भागा पूरा तब। ले पैसा। तू दलाली हुलत गया। नाही बताई ना, उनका काम रहन, ऑनलाइन सामान मंगाए रहे ना भाई, ऑनलाइन के नाम ले तो तू भड़क जाता, देबे ना करते, ई बिना 500 रुपया एक्स्ट्रा ले ले रहे, लेकिन अब बता दे। ऑनलाइन वाला ऐप हुआ ना, हमारा गैंथा से खंड है वो काम, वहीं छेद गए, जब जहाँ ऐप हो, वहीं छेद करा मोबाइल जिन तोरे हम। तोसे जब मांगे लागी तो देता ना, कोनो सामान कहा चला खरीदियो तबो ना जाता, ठीक है ना? ऑनलाइन मंगा दे, कम से कम आके दुआरे दे देते ना, हमका तू जान ना पाते। कह के बड़ी ऑनलाइन वाली बनी है। मेहरियो मंगा ली ऑनलाइन, हम खुश रहबू।